सफाई करवा लो। जे हमसे सफाई करवाए, साल भर एक फुर्सत पाए। अरे, सफाई वाली, न होई करा ली का, मेहररुआ माना नैहरे गए हैं। अब कहा कि यहाँ दाय कराए, साल भर फुर्सत पावा का है। कहीं सफाई वाली हियाँ आवत हो? हाँ, वहाँ छोड़ के मरो करे क्या है? हाँ, हाँ। अब तो भैया इतनी देर में तो अकेले बाहर डाए हुई फालतू में तो का बुलाए। हाँ, बताओ का काम है? कुछ ना, कुल सफाई हो गया है, ये इसके बरामदों में झाड़ू उड़ू मारे का, ये साफ कर दे तू बस। हमका लगा तोरे मेहरारू लड़के ना आए हैं का? अरे होते तोका बुलाए, हम गया ना इधरे, यहाँ ना आए भाई। चला ठीक है, कह देता ही, आज हम लोग को ग्राहक ना मिले। चला, चला। जा, जा, ये बरामदो हमारा। मालिक, मालिक। हो गया? हाँ, कितना भा तो है? 21। हेलो। ई का बा? 21 रुपया मांगत है। अच्छा, 21 रुपया मांगत है? हाँ। ला काट ले फिर। बतिया ना, दांत बैठा दू, पैसवा काट ले, हमार 40 रुपया बा। तो पहले बताए होते, पैसवा काट ले, खाता ले, काट ले। अच्छा, तोहू पहले बताए होते कि 21 रुपया मांगत है। हेलो। कहाँ सफाई वाली है, तुम्हारी हमारे हालत खराब कर दी। अच्छा, हम इनके लिए हुई तब फंस गए हम।